ए बुढ़ऊ मांगे पानी, पतोहिया करई झगड़ा, गम गमा गमा, गम गमा गमा गम। जा मालिक सुखी रहा, लड़िका बच्चा सुखी रहे तोहार, घर दुआर बना रहे, कोठी बंगला अटारी बन जाए। मालिक, मालिक केहू है? ए मालिक! के हा हो, चिल्लाता है यार? अरे मालिक, भिखारी अही, भीख मांगत अही। भीख मांगत हा? चाउर लाई गोहूँ? अरे मालिक, यह दुपहरिया में चाउर गोहूँ कहाँ लादे लादे घूमब? रुपया दिया, रुपया। रुपया चाही? रुका भाई। ले, बना रहा मालिक। मगर यार, तू हट्टा कट्टा हा, हाथ गोड़ सही सलामत है, तुहका कतौ जाए देश परदेश में नौकरी करे के चाही, तू हियाँ भीख मांगत है यार। नौकरी? और का? अरे नौकरी तो करत ही मालिक। अरे नौकरी करता है, भीख मांगता है यार। अरे मालिक, यह जनबे नहीं भया। हाँ। हम जौने मालिक के नौकरी करते ही, 150 वर्कर हैं और सब दिन भर भीखिन मांगत है।